अबे आए नहीं यार। बतिया सही कहता भाई। लगावा, लगावा, फोन लगावा। हेलो। हाँ भैया। अरे चाल भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आवत हैं भैया? हाँ भैया, बस तैयारी होइ गया है। अरे 12 बजे टाइम दे रहे हैं, हमका लगता आवत होइहैं अबे आप लोग। बस ये पहुँचा ही वाला है, ज्यादा ज्यादा 1 किलोमीटर बचा है। अच्छा, अच्छा। हम सर फिरे बिगड़े हुए नवाब हैं। अरे भैया, वाह, वाह, नमस्कार भैया, अरे भैया। नमस्कार, नमस्कार। और भैया, सब ठीक ठाक है? अरे भैया, बस भैया। ठीक, बैठे, बैठे, बैठे। आवत रहे भैया, थोड़ा बारिश होई रस्तवा में। कीचड़ आन, थोड़ा गाड़ी वाड़ी फिसलत रहे, थोड़ा देरी होई भाई। अच्छा, अच्छा। अरे कौनो दिक्कत नहीं, नहीं, मतलब 12 बजे टाइम दे रहे ना आप लोग। अच्छा, अच्छा। अरे 10-5 मिनट तो होते जात रहा था ना। हाँ भाई, ठीक, सही कहा था। ले पानी नहीं पिए फिर। पुष्पराज सारा झूठा। और सब ठीक हो भैया? हाँ, एकदम भैया जी, बस ऊपर वाले दया है भैया। अरे भाई, सब ठीक है चाहिए। हाँ। चला ले आओ, पानी वानी पी लो पानी भाई। पिए। पीला, पीला पानी। पिए, पानी पिए। ला भैया, भैया, तुम पिया। आप लोग, आप लोग। अरे नहीं। अरे हमार तो आवाज अरे यार, लगा ही नहीं। अरे यार, तुम लोग पिया भाई। अरे आप पिए, समझ लो, हम लोग पिए। पी लो, पी लो, पी लो। पिया। स्प्राइट पिया। भाई, सिर्फ पानी पिया, स्प्राइट बाद में। नहीं भाई, स्प्राइट तो भाई ठंडा है जी, समझ लो। और बात कुछ नाम भी कहा था। 12 बजे उनका नाम चला था। का कहा भैया? भैया, बरतिया है तो कैसे होई खाना? अरे चावल भैया, सस्ते में काम नहीं। चावल भैया, अरे पानी नहीं पिए। अरे ठीक है भैया, कुत्ता भैया, ठीक है यार। अरे भैया, चला, चला। आप इतना दुआरे पर इतने उद्धार करो, समझ ला। नहीं भाई, जैसन तू वैसन हम यार। लिखावे पड़ गया है, समझ। 2 रुपया वाला बिस्कुट रखे हैं, पानी पिए के। रसगुल्ला रखे चाही। 20,000 खर्चा। खेत के पानी पी। 20,000 खर्चा हुई है यार। हाँ। एकदम ठीक है भाई, आता नहीं जाता है। हाँ, कहूँ भंडारा, कहूँ तेरही, कहूँ बरा, साला ना जा आदमी वैसे मुँह फूलिया होता है। हाँ, बात सही है यार। अब नहीं, हमें लाल बाबू साहब आए नहीं भेजे थे। अच्छा। अब नहीं। और बात? ठीक है। रास्ता में कोनो गड़बड़ी वड़बड़ी भाई? नहीं, ये बारिश भई रही है, तो गाड़ी फिसल गई इतनी से। हाँ, लेट आया ना, वही कहा था। अरे बस गड़बड़ी हो ही नहीं सकते, इनका 12 मौजे नाम चला था। सही कहा था, बताए ना वो दिन अगर है तो। हाँ। कहेन हमार नाम चला था, तो कहेन का? कहेन नमवा अरबाज। हाँ, फैशन एक नंबर का है। हाँ। हम गए तो हम इसका था। साला पता नहीं का कहत रहन हम कहीं। सही कहा था। साहब, अबे देखे तो नहीं है। हाँ। देख ले, समझ नहीं आवे का है। का लागत है कोनो गड़बड़ी है। ठीक है, दिमाग से रहा नहीं, काम गड़बड़ हो जाएगा। हाँ। ठीक है ना? लाल बाबू बेटवा। अरे बात ठीक है। अंदर का? ठीक। ये रिश्तेदार है तो मैं नहीं बुलावत है तू। अरे बेटवा सबर करा यार, यही ले आई के घबरा बुलावत ही ना। कैसे हैं तोरे समधी जी? खाए पी लेना है। हाँ, चला, ये जो बिस्कुटवा रखा है, दू ठिया वहीं खाई लेते हैं। तू तो वैसे ना खाते नहीं। भैया, स्प्राइटिया उप्राइट चलावा यार। लागत सारे एक महीने के, हाँ, ना, ये है का? बूढ़ा माऊ जना भूखा है, जना हमका लागत यही कारण एकर 12 मौजे नाम चला था। हाँ। एका टोपी सोपी कैसे लगाए हैं? जैसे कहूँ पहिल दिन आए हों। बाबू, इन्हन का कहा, कहाँ कुछ, कुछ, कुछ। लागत है हमारे तहत बेइज्जती तो नहीं करत हैं। कुछ धूम्रपान, बीड़ी, सिगरेट, गुटखा, पान, बाबा इलायची। गुटखा, गुटखा। चला, अल्लाह पनवा दइए। बतावा, हम तो का कहा थी, 2 से 10 रुपये के तेल भराए के आए हैं, लड़की देखे। ये सारे 10 रुपये के मान नहीं किया है बाबा। चमन्नी को नहीं किया जाता है यार, का कैसे हो यो? अब यार, कैसे बियाह करा जाए? ये बियाह ना बहुत मुश्किल लागत है, लागत है पक्की ना हो पाई। ले यार। सुरती तो खा था। हाँ भैया, सब चला, कोनो दिक्कत ना अरे है। बात भैया सुन ले। सुरती ना खाए, पान खाए थे भैया। आसे कहाँ रसीला आदमी लागत है, हम कैसे समझ ले? क्या था? ला फिर बनाए जा, सुरतिया खाए ले। बनावा तुम्हें बनावा। चला ठीक है। हाँ, तू नहीं खाता काम। का यार बात भैया, तू पैसा ठीक हम का भरे यार सर? मजा, मजा जनाता है। हमारा बेइज्जती कराई भाई। कैसे रिश्तेदार हैं यार, कहें तो कोनो नशा नहीं करी। इतने में हो जाई? कहूँ घरे, घर न चल के ना। ज्यादा नहीं खाते। पूरे तिजोरी सारे खाली कर दिए हैं। 12 मौजा। गांजो पिए थिन कुछ। चला ठीक है, पनिया पिए, देखा जाए, जाओ ना भाई, स्प्राइटिया ले, स्प्राइटिया। हाँ यार। अरे अरे भैया, ओका बाद में पहले एक खाए ला। अरे, कोनो बात नहीं, अरे। अरे समधी भाई, गलती होइ गई यार। अरे ठीक है, ठीक है। हाँ। ले भैया। आपो ले। लाल बाबू बेटा, तू लेबे? हम नहीं खाई। शर्माता है। अरे हम हमका पता तू शर्माता है। शर्मा ये देखो। अरे, जैसे साला घंटा ही आवता है। यार। रख दे, एक खेप खाती हो जाई। हम हो लागत है, पुरानी आदमी ऐसे हम चुकत ही है। हमका हाफ सारे ले। हाँ, नहीं है सारे। खाना कम, सुर्ती, सुर्ती ज्यादा। ले, पनवा ना खाए। ठीक है, पनवा खा लेकिन अब लड़की अब ले आओ, दिखाओ फिर। हाँ, दिखाओ दही। पनवा कहाँ लगवाए भैया, बड़ा सुनहार। ए, पान बहुत दूरी कटे पान। सब लाई मारे यार, का दवा है यार? लागत काला सिखाई दिखाई का? ये रिश्ता नहीं होगा यहाँ पे। कैंसिल, लड़की नहीं देखेंगे। अरे भैया, कोनो गलती माफ करे भैया। कैसा पान लगवा के लाया था ये? अरे भैया, बाबू साहब, कोनो गलती हुई बताया भैया। गलती हो जात भैया। गलती इंसान नहीं कराया का? ऐसा रिश्ता नहीं करना चाहिए हम लोगों को। ठीक है भाई, फिर अब बैठ। नमस्ते भैया। देखो, अरे बात जो बेटो जो पूछे पूछा दे। बस प्रयास साला पूछेगा नहीं। ऐसे लड़की देख लेता है शकल और बस पूछेगा नहीं। अब वो तो ठीक है भैया, अरबाज भैया तू पूछ ले, पूछा तो कुछ हम तुमसे पूछे। पूछ ले भैया, अरबाज भैया, देखो राखे तो का है। हाँ। अब बाबूजी जो है जौन पूछे हम नहीं पूछ सकते। बात के डायलॉग मारा। भैया इनके कहे मतलब जौन बाबूजी की मर्जी वही इनहू की मर्जी। अच्छा, जौन बाबूजी पूछ ले फिर जौन काम। बेटा जी बतावा, का नाम है तोहार? रूपा। रूपा। पापा का? बरचन लाल। बरचन लाल। कितने तक पढ़े हैं? 8 तक। 8 तक पढ़े हैं? हाँ। भाई, ये जो मुझे कसर कोड़ना से नहीं, बाद में भैया बहुत लड़की भाई बहुत अच्छा बाबू, वो आँखी मार दिया। आँखी मार दिया है? हाँ। अरबाज भैया, बेइज्जती जिन करावा यार तू। बेइज्जती नहीं करती, लड़की आँखी मार दिया है। चुपचाप ऐसे शांति से बैठा रहा तू। तो लड़के बा ठीक है। ठीक, तो हाँ, दोनों पसंद, पसंद है, ठीक है, ठीक है। देख ले। हाँ भैया, जन्म जन्म के रिश्ता होता। अरबाज बेटवा, तू देख ला। चला भैया, ठीक है। बनवा। ला बेटा, खुश रहा। अच्छा भाई। नहीं, नहीं, पैर वैर छुए जरूरत नहीं है। अरबाज। पैर वैर छुए जरूरत आवा, नहीं है। हाथ ही मिला ले। भैया, ये 440 ठीक है भैया, चला बेटा, तू कौन हो दिक्कत है ना? ये 13 बीघा पालकी काटिस ना? हाँ, नमवा सही बताए रहे, 13 बीघा पालकी काटिस। ठीक है भैया। ठीक है। चले तो है। अरबाज बेटा, कौनो दिक्कत ना हो, इकलौती चिराग यहाँ। दोस्तों, अगर मेरा वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करें और कमेंट करें कि वीडियो कैसे लगा।